हाँ, हाँ। हाँ, गन्नवा तो बोइ गा है, बस खाली खदिया मंगाइ ली, बस डाइ देबे, टेंशन न लिहो। हाँ, हाँ, हाँ। खेतवा में हल्ला है, रुक जा, रुक जा, अपने लड़का के भेजी था। ए, जा रे खेत देख आओ तनी। अरे तुहिन का कहते, जाओ खेत देख आओ। ये तो मोबाइल लइ दिया रहा पढ़ाई करती, अभी सार खाली फ्री फायर खेलते, खाली फ्री फायर खेलते, कोनो काम धंधा ना। तो मैंने कहते जाओ खेत देख के आओ। का पापा? खेते में हल्ला है, जाओ खेत देख के आओ। जाओ, जाओ। देख के आओ पट से। जाए, जाए, 2 मिनट रुक जाओ। अरे जा रे। जाए, जाए। जा खेत देख के आओ। ठीक है, ठीक है। भेज दिया है लड़का कहीं है, जब तक आवत है तब तक तुहिन देखियो। ठीक है, हाँ, भेज दिया, भेज दिया है। हाँ, आवत है, बस 5 मिनट में आवत है, तब तक देखे रहो। बहल्ला है? कई बहल्ला है? पाँच ठो। पाँच बहल्ला तक के मतलब हमहू आवे परी लागत है। अरे, लड़को के भेज दिया है, पहले ओका जाए, अगर उ देख ली, ज्यादा हुई तो हमहू चले अइबे, दुइ चार लड़किन का और बुला लेबे। ठीक है, तब तक बैठे ना, और का। और बहल्ला सारे चल रहे थे, फिर पप्पा हमारे बेबी नहीं आ रही, बेबी चली। कई बहल्ला रहे आज खेतवा। चलो, चाहे जहीं हम भगा के बप्पा खेतवा जरूरी है यार। बे, ई का? हाँ। बा यार, वो बप्पा भेज दीन यार, खेतवा में बहल्ला देखे खंती यार, इसलिए काटे के पड़ा कस्टम वहाँ। अरे यार, 500 रुपये का सवाल है यार, अरे कस्टम खेले क यार 1v1। तू क्या बहल्ला रखा, बहल्ला तो रोज आवत जात है, लेकिन 500 यार, खेतवो जरूरी है यार, समझा करो यार आकाश। लेकिन 500 जीत जावा जी तो संझा की चखना और लुंजहवा मार के हियाँ बढ़िया खेत में घूमा टहरा जाई। और तू हाँ, 500 रुपया जीते का तो 250 तहार, 250 हमार, खाली 1v1 है। हाँ, सही। लालन दे बप्पा, लालन दे खेत। चल, आई खेले, ऑनलाइन आई। जल्दी ऑनलाइन आओ। ए, भोसड़ी गुंजेबक सवाल है, खेत जाए गाड़ मराओ। लाजी है। ये ले। अरे साले 250 के सवाल है। तो हरा ना पाई। अरे लो देखी, खेतवा में पहुँचा कि नाय पहुँचा। अब बहला ज्यादा रहे, का पता देर में जाई तो चर जी यार, यही दिक्कत है। लाओ देखी फोनवा कहाँ है यार, मिलाई यार, बहुत जरूरी बात है। घंटिया तो जात है। ये तो अलग ही। फिर फोनवा काट दीस। ई तो और जीव जा रहे हैं, सावधान सावधान दिमाग चाटे हैं। वो बहल्ला दियर करे हैं, ये तो सावधान सावधान में बाजबा। फिर से मिलावे के पड़ी। अब देखो नेटवर्क भी फंसत है यार, का बताई, बहल्ला जीव जा रहे हैं, एक तो नेटवर्क। हैं, कस्टमर के देखो, हम पुरानी काका भाई के फोन मिला। यार, अब हार जाबे यार, पापा। अब लागत है मैं जाहिन परी, बहुत दिमाग खराब कर दीसी बेटी चोद। जब देखो तो लठिया ही तो बताई। जब यही से इनका मारा तो बताई। यार, देखात ना है यार, सही से भाई जो खेली। बप्पा 5000 पे मोबाइल ले देनी यार, हैं? यार, काहे ना ले दो आईफोन पूरी। मार, ये ले। अब तो सब में जुगाड़ होइगा। अरे जल्दी जल्दी चलो, 10 बहल्ला तोरे खेतवा में यहाँ चरे डालत है पूरा। 10 बहल्ला? हाँ। अरे बाप रे बाप, चल रे बप्पा मार रही है, बप्पा रे बप्पा, डंडा मार रही है, अरे बप्पा मार रही है, चल, चल के खेतवा में जल्दी चल। चल। बहल्लो। कहाँ बहल्ला है रे? कहाँ बहल्ला है रे? तूने बुलाया दूर दूर तक। अब का करी, घरे बैठे तू का कर, तू यही बहाना रहा, तू बुलावे। यार, गेम खेलते ना यार, डिस्टर्ब कर दिया यार, बप्पा झूठे फोन मिला, तू क्या है कि बप्पा कहीं की बहल्ला चरते। कहाँ दूर दूर तक खेतों में बहल्ला है यार? अरे तू का करती हुआ, हुआ चलो चार्ज ने बैठा है, चलो कुछ हुए करा जाए। चला यार, तू हूँ सब यार, खाली परेशान करे बहाना है, जरा से सारे हम तो सारे के फ्री फायर में प्रो है ना, सारे जरा से सारे। चलाओ, खाली जरा हो हमसे। भाई फिर अपना नोबड़ा में सबका नोबड़े समझते हैं। यार, मतलब खाली बड़ा ले तो जब तक फोन लेते यार। अरे यार। हरदम फ्री फायर ना खेला करो, बर्बाद हो जइहो। अरे हम बर्बाद हो जीबे तो सुबह चिलिम पी चली तो गुड़ गुड़ खाई तो आ। दिमाग खराब हो जाते है, ज्यादा गेम ना खेला जाता। चलो अच्छा छोड़ो। हाँ। और रिंसू भाई का हाल है? अरे दादा रे दादा। यार झूठे बड़ा ली सर, खेत में बहला ना है, बप्पा फोन करिस कि बहला खेत में चरत, बप्पा मैं भेज देना फ्री फायर खेलते। तो मत टाइम काका से तू संझा का आवत हो यार। ओ बुला लीस रहा। वो काहे बुला लीस रहा? तू फोन तो नहीं करिस बप्पा के, झूठे बुला लीस रहा। हाँ। हरामी सारे नहीं, कई बहुत हरामी हंसते रे। का करी यार? कई काम अलग हो यार। आस्की हो। आस्की ना आई। खइहो? आस्की हम ना आई खाते यार। आस्की हमार बाप दादा खात है। तो हमार बाप दादा आस्की ना आई खाई यार। हमार बाप दादा शरीफ है यार, लेकिन हम ही नहीं शरीफ ठाल गए। कमला खा रहा, हम आस्की ना आई खाई था। अरे खाई। हम आस्की ना आई, कमला खाई था। कमलवा एक ठो है। लाओ, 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 लाओ। लाओ यार, खाई यार, एक है तो चलो, पहले ले दे, लाओ, जल्दी निकालो जब हम ऐसे। अब मल्ली पहले खाई, अब बलाइन लिहो, तब तक हमहू बर्बाद हो जाई। उस सार तो अपना खाद ना है, सबका बर्बाद करते। रुको, खाई था यार, खाई तो तनी मजा आवे यार, हैं? जब बर्बादे करे के, सबका बर्बाद कर। चले रे, मुले, नहीं बस, सबे बर्बाद हो। पहले वाका बला जन, तू का बला लेके आवा है। यहाँ रहे, यहाँ, यहाँ। आए। यहाँ, अंशु, यहाँ। ले रे, पकड़, तू ले। ना, हम ना खइबे बाबा, ई सब ना खाई। ई सब ना खाई। सरौ, सबका बलाए बलाए बर्बाद कर। सब यहाँ खेतवा में तो क्या अपना ना खाइयो, सबका बलाए भाई। बेटी चोदो नहीं पकड़। हम ना खइबे भैया यार, ई सब ना खाई थे। देखा तो, ई सर बहुत दिमाग की, सबका बलाए बर्बाद करते, हम सबका तक अपना बेटी चोद ना खाते ही। ई सब ना खाई थे यार। जा भाई, भाग। हड्डी हमार टूट गया, बुझ। भाग, भाग। ये दादा, ये दादा। सबका बलाए बलाए बर्बाद करते, सार तक अपना नहीं खाते, बेटी चोद। आए ना रे, आजकल फोन करे बप्पा हमरे ते। सारे का आजकल कोई बोले ना उसे सारे से नहीं। चले रे छुटुआ, तैं ले, तैं बर्बाद हो रे। बस बेटा। ले, तैं ले। बहुत बढ़िया। सबका बर्बाद करते सार। चलो अब हम सब बर्बाद हो गए तो होएंगे हम। उसे कोई बोले ना आजकल हरामी सारे, देखो सबका बर्बाद करते बेटी चोद। चली देखी, ओका भेजन बहेला देखे का करत है। हूँ होगा, खेल में कुछ ना कुछ कर। हेलो, कौन है रे? कोनो दोस्त के फोन आएगा वही ठेलुअन के बेटी चोदन के, हम बैठे हुई, हमें आसर काहे कि अभी तक फोन नहीं उठाई और तीन चार चक्कर हमारा फोन काट चुका है। मिले तब इनका बताई। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े भाई। अरे काका, कहाँ जात हो इतना जल्दी दौड़े? अरे लड़को के भेजे रहन खेतवा में, यहाँ बहल्ला है। हाँ। तो जे देखी भगाइस कि नाय भगाइस। अरे लड़को के तोरे अब्बे हम देखे ना। कहाँ देखो, जल्दी बताओ तो। अरे खेतवा में यहाँ चार पाँच मिलक बटोरे और सुरती मलत है। सुरती मलत है? हाँ। और घरा बताओ कि हम कोनो नशा पत्ती करते ना है। चलो। खाली वो ओकरे अम्मा के जाती वो काम छोड़ दे बस। चलो तो अम्मा ओका बिगाड़ी। चलो, चलो, तुम्हें दिखाई, आओ। चलो दिखाओ। आओ। हाँ, दिखाओ तो बताएं उनका आए देखी। अरे उ कमलवा ही खात है, पता छुप्पे छुप्पे तो दरुइयो पियत होई उ। दरुइयो पियत होई? हाँ। अभी हम देखे ना है दारू पियत ना कमला खात। हाँ। आगो के महतरिये खाली ओके बचावत ही। हाँ। अब चली देख ली, अगर ठहर गवा दारू पिए तो कमला खात, इतना मार मारब ना कि छट्टी चार बेटी चुदऊ के अदा हो, जिंदगी खेत में ना भेजब। चलो तुम्हें दिखाई, कमलवा तो खाए हैं तभी। हाँ, हाँ, चलो, जाओ, उनका चालू करा कर, परेशान हो यार, ऐसा यार, रहन ने हमने देख ली तो मारी बहुत। ठीक है, तो तू जाओ, हम अकेले जाए। सुने हम तो कमला खात रे। हाँ, पप्पा? सुने तो कमला खातस? नाही तो। अरे, एक मिला कही कि तू कमला खात? नाही पप्पा, हम नाही खाते कमला। कब्बो तुका देखे ना, अगर ठार जी मुँह मा तो समझ ले बहुत बुरा मारब। पप्पा, हम कब्बो नाही खाए। मुँह खोल। ई का रे मुँह में भरा? हट, हट। और तू सब है? तू सब तो और बेच के रुक जा, बहुत दोगला बाटी थी। गड़ुआ होबे कार्य तो ने सारे। फुट, फुट, फुट बेटी चल। अरे पप्पा, हम नाही खाए, नहीं, कमला ना हुआ है। अब आज के बाद तुका देख लियन कमला का, ई का हम ना कमला ना होय तो। अब आज खा लेना, अब आज कौन जाते? अरे पप्पा, पप्पा, अरे का होगा काका? छोड़, छोड़। अरे का होगा काका? अरे ई लड़कवा हम जानी कि नीक सुख पढ़त रहा बहिरे जाए, हाँ। अब यहाँ आवे दोस्तन के साथे ठेलू ही करत है। अब कमला, दारू, पता नहीं का का खात है। अब आज पकड़ गवा है। न मारो पप्पा। तो कमला खाते तो मारे जाई हैं। हाँ। पप्पा, पप्पा, यही लागी। कमला खइयो, कमला खइयो, कमला खइयो। बकचोदी कर, चल घरे, चल घरे, हाँ, चल, भाग घरे, चल। यही सार हमें आस्की खवावत रहे, नाई खाएन तो हमें मारिन। अब की खवइहें आस्की तब बतइबे। अब की हमें भिड़ाइब इनके बप्पस कि अब की इतना मरिहें कि चले उठे तरसिहें कि घर से सार।